अरे मेरी भैंसिया रे, देखा आज एके बर्थडे है। भैंसिया रे, आय मोर भैंसिया रे, देखा आय मोर काली कलूटी भैंसिया रे। दूध देत समय एतनी सीधे से कभो ना खड़ी होत हमार काली कलूटी भैंसिया रे। जब दूध देक बारी आवत तो लात मारे लागत है, बर्थडे मनावे को। चुनाव आइ गया है खोपड़ी पे, अबे तैयारी ना है कुछ। रैली निकाले का है, घरे घरे जाए के वोट मांगे का है, सबसे मिले का है, बतावे का है कि के लड़त है चुनाव, बनवारी पांड़े लड़त है, सबका बतावे का है। ए, सुनत है, सोवत है का? अबे गली गली पोस्टर, पंपलेट, बैनर, हर चौराहे पे हमार फोटो, कुल चर्चा में होए के चाही। चुनाव खोपड़ी प आइ गया है, कौनो तैयारी ना करे ही, गदहवन खान खाए के चाप के ओलरा ही, सारे के दिमाग ना काम करता है। कहाँ तही सुनत है, सोवत है का? बोलत नहीं है। ए भगवान, भगवान कुछ करा, दिमाग ना काम करता है। कौन कहाँ जाई, रैली निकाली कि घरे जाई? रुका, सुखवा बुलावत ही। सर, चला कतहूँ चली निकाली, प्रचार उचार करी यार, बहुत दिमाग खराब हो गया है। ए, सुनत है? कब से बुलावत ही, सुनात नहीं है। पागल खान हमारे के यहाँ खड़ी होके भौंकत ही, तू अपने चुनाव मस्त है। आ भाव तोहका, काहे बिना खड़ी है, काहे बिना चिल्लात है, बतावा? ए मरिया, काहे बिना इतना चिल्ला चिल्ला बोलावत है? यही तो बगली में फौड़ा ही। छेदी काका मर गए, हाले मर गया सार। अब की ओकर वोटर लिस्ट में नाम ना रहन, बहुत पिचाली आए, उ सार हमका वोट ना देत, भले मर गया। तू मरा उरा नहीं आए, कहा तही आज हमरे भैंसी का है बर्थडे, मनावे का है बर्थडे हमरे भैंसी के। ओ का कहत यहाँ छेदी काका मर गए, हैं? बतावा, भैंसी के बर्थडे मनावे का है तो हम का करी? जा मनावा। तो ऐसे दिमाग खराब है। अबे चुनाव कौनो तैयारी ना भया है। ई ना कहूँ कि जा, तय के चली रैली वैली निकाली। मार बर्थडे ना याद है तोका, भैंसी के याद है। काहे कि तोहरे अम्मा जौन दिन रहिन ना, भैंस तो यादे रखबू। हम कुछ नहीं जानित, हमका दे 2000 रुपया, हमका लाव का केक हो, हमका भैंसी के अपने केक कटावे का है। केक नहीं तू कटावा, बर्फी चाहे जौन कटावा, जा, जा हुई रखा है, ले ले, हमरे कोट जेबी में है 2000, जा निकाल ले। भाई, तू तो अपने भैंसी वैसी के बर्थडे मनावत है। अरे दीदी, बोलाइन का? हम खाना बनवत रहे, छोड़ के चली आए। बताओ, कुछ काम है का? अरे सुखो दुल्हन सही करे चली आए। कहा तही आज हमरे भैंसिया का है बर्थडे, वही सबके तैयारी चलती है। चल, चल तई काम करा ले। अरे दीदी, भैंसी के बर्थडे मनावत यहाँ? अरे हमरे वाली तो कुछ ना होत। तू ज्यादा सवाल जवाब जिन करा, जितना कहती उतना करा। चला जा, वहीं तई फूल उल लगावा तो। सुखवा आवत है, ओका भेजे ही भैंस नहवावे के, नहवा धोवा के लिया के आवत होए, आवत है नहीं? अरे पता ना दीदी, ओ कतहूँ गांजा पी के गिर पड़ा होइए कौनो खेते में। तैयारी चलती है, जोरों से तैयारी चलाए रहा, सजाए रहा, मनावा भैंसी के बर्थडे। हम तो कहे लावा लेत आई एक बोरी पशुआहार, एक बोरी चोकर, दबाए खियावा, वह आते बर्थडे। तो एका फूल फुलवारी, अब हम सब चल गए, सब खाई गए ता है भैंस। पर तोहका रहा खोए रहा, नहीं चला जाएंगे। बोला जी, ठीक है कि नहीं? मनावे खोए तो रहा, नहीं जा चला जाएंगे। अरे भैंसियो के पता है कहाँ बा? सुखवा लेके भाग तो ना गा, कतहूँ सार बेच तो ना दीस, नहीं तू यहाँ बर्थडे मनावा हुआ, सुखवा बेच के गांजा पी लीन होय। देखा तहा बनवारी भैया, रगड़ रगड़ के नहुआए ही आज, एकदम देखा चमके लाग गया है, चमचमात गया है देखा। अरे मेरी भैंसिया रे, देखा आज एके बर्थडे है। भैंसिया रे, आय मोर भैंसिया रे, देखा आय मोर काली कलूटी भैंसिया रे। दूध देत समय इतनी सीधे से कभो ना खड़ी होत हमार काली कलूटी भैंसिया रे। जब दूध देक बारी आवत तो लात मारे लागत है, बर्थडे मनावे खोत तो एकदम शांति में खड़ी रहत है। आय मोर काली कलूटी भैंसिया रे। तू ओकर बर्थडे मनावत हा कि ओकर बेइज्जती करता हा? हैं? कैसे ना खड़ी होत? अरे मोर भैंसिया के हम अपने बर्थडे गिफ्ट पे देब एक बोरी चूनी, एक बोरी चोकर, एक बोरी पशुआहार। अहो बनवारी भैया, सब तो होइए, लेकिन केकवा कैसे काटे हो? हैं? के काटे केकवा? चला फिर भैया, जल्दी जल्दी चला, देर जिन करा, नाहीं त बहिन सब और भैंस वैंस आइ गई है त साथे भाग जिए बहिन। अब सब जने बोलत जा, "Happy birthday to you, happy birthday to you, भैंसिया, हमार भैंसिया, happy birthday to you, हमार भैंसिया, खूब ढेर के दूध दे, हमार भैंसिया।" Happy birthday to you भैंसिया, काली कलूटी भैंसिया। हैप्पी बर्थडे हमार भैंस, अच्छी भैंस, अच्छी भैंस, खूब ढेर के दूध दे वाली हमार भैंस, हमरे ससुरारी से आ रही हमार भैंस, काली कलूटी भैंस, हैप्पी बर्थडे। चल भैंसिया, खूब तेज फूंक, मोमबत्ती बुताओ। बनवारी भैया हो, तई केकवो हमका तई ढेर के देवाया तो, काहे कि काफी मेहनत करे ही, एका रगड़ रगड़ के गोबर छुड़ाए ही, नहवाए ही, तई ढेर के देहा हो।